अरे भैया राम बरन यार, अब ब्यार ना लगाओ, अपनी बिटिया क हाली से बोलाइ लियाओ। बचपनियन में जब आई जाइत रहन तुम्हरे घरे तब देखेन है, तबहिनेन से हम एकदम मनई मन रिश्ता तय कर दीना रहा अपने बेटवा से। हम सोचेन अबइ ना कही, जब बड़े बड़कवा होइ जाई, हमार बेटवा पढ़ी लिखी जाई, तब तुम्हरी बिटिया के साथे बियाह करबई। हाँ यार, सही कहे राम सहाय, पसंद त हमहू तुम्हरे लरिका का बहुत करित रहन, लेकिन मारे वही के कही नहीं पाइत रहन कि अब का बताई, हमार तुम्हार कौन बराबरी। अरे यस कस बात करत हो यार, भूल गए बचपन के यारी दोस्ती, काहे नहीं बराबरी है? हम तुम अबहिनो एकदम बराबर के इंसान हैं ना। हाँ, पैसा कौड़ी बराबर का मामले में नहीं देखा जात है। हाँ, बचपने से हमार तुम्हार यारी दोस्ती रही, यारी दोस्ती थोड़े अबे खतम भई। अरे नहीं यार, अब तुम कहाँ कतने लंबरदार इंसान हो, गाँव के प्रधान हो, हम यार खेती किसानी करित है, आ जौन है कि खेती किसानी करत रहि गए ना, आ तुम पढ़ी लिखि गए रहे भाई, तो तुम्हार हमार कौन बराबरी? पैसा कौड़िन में तुम हमसे आगे है, तो कहे के कबो हिम्मत नहीं परी। बाकी तो मने मन तो हमहू का तुम्हार लरिका बहुत पसंद रहा। आ भैया, रिश्ता तय करे से पहिले अगर अउबे भाई अपनी तरफ से रिश्ता लइके, तो एक बात अउ बताए देइत है, अतना तो देनी लेनी ना करी पउबे भाई हम। अरे भाभी जी, आप परेशान ना हो, हम कुछ ना ल्याबे, हम पतोह बनाए के नहीं, बिटिया बनाए के लइ जाबे। हाँ, ठीक है, हमका कुछ ना चाहिए, हमरे घर में आखिर का कमी, सब भरा जा रहा सब कुछ। बस आप लड़की दिखाओ फटाफट, हम जल्दी से अपनी जौन है कि बिटिया का लइ जाई तुम्हरे घर से। बिटिया रे, आई जा बहरवा। आवत भैया, तैयार होत रही। अरे वाह, बिटिया तो बड़ी सुंदर है। देख लिया यार राम सहाय, जब पूछे को हमरी बिटिया से पूछ सकत हो। अरे नहीं यार, हमका कुछ पूछे पछारे के जरूरत नहीं ना। बचपने से तुम्हरे घरे से आई जाइत है, यारी दोस्ती रहे, खेला कूदा, फिर तुम्हार बियाह भा, फिर तुम्हार बिटिया भई, का हम जानित नहीं ना? हैं? कस काम धंधा करत, कस सहूर गुण है, सब जानित, कुछ पूछे पछारे के जरूरत नहीं ना। का बिटिया, बिटिया, का नाव है तोहार? काहे से कि हम तो खाली बिट्टी नी बिट्टी सुनेन बचपनियन से जब जब आई जाइत है। नाव बताइ दिए बिटिया। हमार नाम है बाबूजी चंपा। अरे वाह चंपा, जल्दी से हमरे घर में बन के आई जा चमेली। अरे मलकिन, तुमका कुछ पूछे पछारे को अपनी पतोहिया से तो पूछ ही जाँची लियो। कुछ नहीं हमका पूछे पछारे का, मलकिन तो तुमहिन बनियो घर के, पूछ पछोर नहीं लिए तू। अरे यार बिगड़तू काहे? अरे तुम्हार पतोह हुए वाली सामने खड़ी है, पूछ पछोर लियो, अउ तो हमार देखी नहीं आए। दान दहेज दिए खातिर तो सब मना कर दिहे, अउ का पूछे पछारे का इहाँ हवे। गाँव समाज में मनई का कही कि इतने बड़े गाँव का प्रधान लंबरदार, आ सब दान दहेज दिए खातिर मना कर दिहे। हमार हँसी का हँसारा हुई हमारे रिश्तेदारी में। का है कहती भाभी जी? अरे ना, इनकी बातन पर ध्यान ना दिया, ई तो कहती हमका बिटिया बहुत पसंद है। बेटवा, बिटिया पसंद है तोही का? अरे हाँ पापा, हमका तो पसंद है, बस जल्दी से फटाफट बियाह कराई दियो। बड़ी जल्दी पड़ी लड़िकवा का। चला भैया, फिर रिश्ता पक्का ही समझाओ। हमारे बेटा को पसंद, हमें पसंद, हमारे मलकिनी को पसंद है, उनके बातन पर ना जायो, बाकी रिश्ता करत जाओ। हमका यही के मोटी मोटी जौन चोटिया बनाए, बड़ी नीकी लागत बिटिया का। कुछ मने मन बुदबुदात है लड़िकवा। का कहतू बिटिया, तुम्हें पसंद है लड़िकवा? हाँ बाबूजी, हमका तो पसंद है। चलो फिर हाँ कर दई। चला, बियाह करके हमार पतोहिया हमारे घरे आई गए। हे पतोहिया, तुमका पतोहिया नहीं बिटिया मानब, बिटिया अच्छे से रहे, घर परिवार का ख्याल रखेव। जी बाबूजी, बिल्कुल आप टेंशन ना लियो, हम ई घर परिवार का अपने से बढ़ के मानब। आखिर हमारो तो ई घर परिवार अब हो ही चुका है। चलो भाई मलकिनी, आरती वारती उतारो भाई, स्वागत सम्मान करो, अपने पतोहिया का यहाँ भीतरे ले चलाओ। तुमका ज्यादा सहूर बतावे की जरूरत ही नहीं ना। होई गए आरती पारती जौन हुए का रहा, चला जा अपने कमरा में। हे हमार पतोहिया, अपने सास के जौन है बातन मइहाँ ना जायो। अबे थोड़े दिन मा वो ठीक होइ जाई, थोड़ा मूड खराब है। अब वह चाहत रही कि दान दहेज लिए, अब हम कैसे ले ले, हमारे बचपने के यार दोस्त आए, अतना नहीं न उनके सावा कासी रही, तो दान दहेज कैसे ले ले? लेकिन हमका तुम पसंद रही, यही खातिर अपने बेटवा के शादी तुम्हरे साथे करवाई दीना कि हमार घर दुआर संभाल लिया हो। और बिटिया आवे कस आवे, केस ना आवे, आजकल जनतुआ ही हो। और तुमका हम बचपने से देखी त अच्छे से अपन घर दुआर संभाले रही, तो यही खातिर कई लीना बिना दान दहेज के। वही खातिर थोड़ा तुम्हार सास जौन है कि गुस्सा नहीं, बाकी धीरे धीरे मान जाई, ओकर सेवा जब करी हो तो। ठीक है बाबूजी, आप टेंशन ना लियो। चलो, आ जाओ भीतर घर मा। ए जी, एक बात सुनो ना। हाँ, बोला, हम सुनी था। भले सासू अम्मा गुस्सानी, हम उनका तो दिल जीतिन ल्याबे, लेकिन तुम हमार कबो साथ ना छोड़ियो। अरे नाही, तुम्हार साथ कैसे छोड़ी द्याबे? आखिर तुम्हारा जन्म जन्म का रिश्ता हमरे साथे जुड़ा, तुम्हार तो ख्याल रखब हमार कर्तव्य है भाई। चलो फिर ठीक है, तब तो खुशी हवे। पतोहिया, पतोहिया रे, का जानी कहाँ का मरी गई। का आय अम्मा डकरतू है? अरे हई तो भौजी बासन धोती। का जानी बासन धोत कान में ठेठी दीनी है, सुन नहीं सकत है। का आय अम्मा, परेशान करे के एक मौका नहीं छोड़ा तू भौजी का कई। वैसे हमहू का बड़ी मजा आवत जौन दिन से भौजी आई गए, यक्को काम नहीं करे के परत हमका तो। यक्का काम की नानी, अरे कम से कम अउते दान दहेज लइके अउते, हमार पूरा घर भर द्याते घर, अकेल लड़िका हमार आए रहा। लेकिन देखे झूठ झन्नान चली आई। अरे तुम्हरे बाप बड़े संस्कारवान बने हैं कि दान दहेज नहीं लिहिन, यक्का पैसा का दान दहेज नहीं लिहिन कुछ हुए। अरे अम्मा का करे का, अपने जन नौकरानी है, नौकरानी तरह काम तो करते ही कम से कम। एका तो हम भगाइन के रहबै, ई का जनती हम अपने बेटवा के दूसर बियाह करबै। पतोहिया, पतोहिया रे! सासू अम्मा, बासन धोइत रहे ना। खोपड़ी पर रखी दे हमरे बासन, खोपड़ी पर। काहे सासू अम्मा, खाना वाना खाए के का निखार दे, भूख लागी हुआ तो? कौनो परेशानी है का? गोड़ और दबाई दई, मूड़ दबाई दई? नाहीं, हमका कौनो परेशानी नहीं ना। संझा कइहाँ फरा बनाई दिया, दाल फुलाई दिया। और हाँ भौजी, सुन लिया ऐसी, आलू का कुमड़ा का सब्जी बनाई दिया, हमरी खातिन पूड़ी बनाई दिया, मटर का फुलाए बरा बनाई दिया, करैल बनाई दिया। अच्छा, अच्छा, ठीक है, बनाई दे अब। अरे यार चंपा, तुम हियाँ, हम पूरे घर भरे में ढूंढी था। का यार, कौनो काम रहा का? अरे नहीं यार, थोड़ा समोसा लान है, खाई लिए तू। अरे तो लाई के दई नहीं दे तू, अम्मा हमारे और नंदरानी है, दोनों जन का लाई के दई दिया ना। अरे चुप्पे रहा यार, तुम्हारी खातिन लान है, तुम तो और। देखा तू बहिनी हो, अरे देखा तू, का खुसर फुसर होई रही, अस बुढ़िया कइहाँ, अस बुढ़िया कइहाँ बेवकूफ बनावा जात है। आ हमार बेटवा बहिनी, मेहरी का गुलाम बना, मेहरी का गुलाम। मेहरी आई नहीं कि समोसा, जलेबी, रसगुल्ला चोराए चोराए आवत ही। ए अम्मा, ए बहिनिया, कान खोल के सुन लिया दुई जनी। हम जाए रहन काल दिल्ली अपने कामे से, कंपनी में यहाँ। अब अगर हमारी दुलहिन का परेशान कोशिश करे तुम पंचे करे के, तो हमसे बुरा कऊ होई ना, समझ लिहो। काहे कि तुम्हार पंचन के कारस्तानी ना हम सब जानित है। जौने रोज से हमार दुलहिन आई है ना, वही रोज से तुम पंचे बहुत परेशान करतू है। हाँ जा, तोइका जाए का जा दिया, कऊ परेशान ना करी तोरी दुलहिन कइहाँ, जा। मेहरी का गुलाम बना बंधा पड़ा है जब से, आज से 6 महीना बियाहे के होई गई, मेहरी का गुलाम बना है। अरे सासू अम्मा, ऐसे कैसे बोलतू है? यही से हम कही जौन चीज लावा करो, अम्मा कइहाँ सौंपी दीन करो, चाहे हमका दिया चाहे ना दिया। देख ली ना, दो चार दिन लाई के, जौन चीज लाई था खाए का, बिटिया कइहाँ दई देती हमरे बहिनीवा का, तुमका देती नहीं, नहीं खातिन हम चोराए के लइके आए। हम जाइत है, काल चले जाबे, अपन ध्यान रखेव, आ कौनो बात हुआ हमका फोन पर बतावा करेव। हाँ, अबे खुसफुसाए से छुट्टी नहीं मिली यही का। अरे अम्मा, तुम चुपाए रहो, भईवा वही तरका रंगी गवा भौजी मा। कब सुधरी हम अम्मा, आराम से सुखी से रहा, बढ़िया पतोहिया तुम्हार सियावा करे, काहे खातिन पंचायत करा करतू है? पंचायत न करी तो का करी बेटवा रे, हमारी बहुत अरमान रहे तोरे बियाहे खातिन, तउन तोर बाप लई जाए के खाली कोर्ट मैरिज के तरह कराई दिहिसी, ना तो कुछ दान दहेज मिला, ना तो कुछ घर मा देखात है, खाली यही पतोहिया का लइके चाटी। ये अम्मा, दान दहेज केहू कऊ कामे नहीं आवत है। अगर इंसान नीक मिलिगा ना, तो इंसान ही काम आवत है, समझ लिहौ। ना सुधरी हौ तुम पंचे, ना सुधरी हौ। कौनो न कौनो उपाय करे के पड़ी रे, हमका इका दूसर बियाह तो करवाइन का है। अरे अम्मा, भैया तो जाए रहा काल दिल्ली, हाँ, दिल्ली से लौट के आवे तो वही बीच में खेला खेला का हमका, जब यहाँ भागी जाए। सही कहे रे अम्मा, सही कहे। ए जी, ना जा तुम्हरे बगैर हम कैसे रहबै हियाँ? अरे यार, टेंशन काहे ले तू? बस 2-4 महीना के बात है, कंपनी का काम है, फिर आई जाबे हम। टेंशन ना लियो, सब कहू तो है। और ज्यादा जो भी जावा करे तो फिर चली जावा करे अपने नैहरिए। बाबूजी, ए बाबूजी, तुम्हरे ऊपर हमका भरोसा है, और केहू के ऊपर ही घर में हमका भरोसा नहीं। अगर हमार दुलहिन जो भी आई जावा करे तो छाड़ी आवा करे, छाड़ी आवा करे उका नैहरिए। हाँ बेटवा, तो परेशान ना हुआ, हम अच्छे से ख्याल रखबै अपने पतोहिया का। हम वादा करे रहन अपने दोस्त से, अच्छे से ख्याल रखबै। तो जा, मन ध्यान लगाए के काम धंधा करिसु। रेलिया बैरन पिया का लिहे जाए हो, रेलिया बैरन। रेलिया बैरन पिया का लिहे जाए हो, रेलिया बैरन। जौने टिकटवा से पिया मोरा जइहैं, जौने टिकटवा से पिया मोरा जइहैं, पनिया बरसे, पनिया बरसे टिकट गली जाए हो, रेलिया बैरन, रेलिया बैरन पिया का लिहे जाए हो, रेलिया बैरन। रेलिया बैरन पिया का लिहे जाए हो, रेलिया बैरन। ए जी, ना जा हमका छोड़ के, कैसे रहबे? हाँ, सास ससुर मर गया ना, कैसे रही है? हम सब का हियाँ नहीं न घर में, जा दे हमरे बेटवा कहियाँ जाए समय रो तू है। जाओ, अच्छा जाओ, जाए समय नहीं रोआवे कहे जाओ, सासू अम्मा कही रही देखो। जाइत रहन, काम से हमार जाए के मन नहीं ना, लेकिन का करी, जरूरी काम कंपनी का, नहीं तो हमार अम्मा बहुत खराब व्यवहार करत हमारी दुलहिन से। जा हमार बेटवा जा, टेंशन ना लिहिसु। हाँ, हम हई ना तोर दुलहिन का ख्याल रखे खातिर। ये अम्मा, तोहसे हाथ जोड़ी बिनती करी था, अच्छे से हमारी दुलहिन का ख्याल रखे, अच्छे से अम्मा हो। अरे बेटवा, हमरे ऊपर विश्वास करा, हम अतनी खराब महतारी नहीं है ना, काहे ना ख्याल रखबै? आखिर वह तो हमार पतोहिया आए। ठीक है अम्मा, यह बात सुन के तनिक मन खुश होई गवा। अब हम जाइत है, अब तो हम राजी खुशी से जाबै। हाँ, जा बेटवा जा, चलो बेटउना तो चला गवा, पट्टी पढ़ाई दीना। तुम खड़े खड़े मुँह ना ताको, जाओ काम धंधा करा जाए। अरे मालकिनी, अब तब कम से कम ऐसे सुधे मुँहे बात करा, अपन बेटवा चला गवा परदेस। अब पतोहिया अकेले बिचारी है, अब 5-6 महीना भई बियाह हुआ, थोड़ा ख्याल रखे के चाही। तुमका घर के मामले में ज्यादा परे का बोले के जरूरत नहीं है, ई मेहरियन का मामला है, जा अपन काम कराओ जाए। आखिर हमहू ये घर की कुछ लागित है, आधा मालिकाना हक हमार है तो आधा तुम्हारा। अब मेहरियन का मामले में बोले के तुमका जरूरत नहीं ना, जाओ। बस यही का डर है हमार मेहरिया, अबइ तक का यही के वही दहेज, वही दहेज चढ़ा है। एक महीने बाद। बस जल्दी से आज छुट्टी पावे हमें मनसेधू काम पर से, उन्हीं का जल्दी से खुशखबरी बताए दई। हाय दैया दैया, हमें मनसेधू सुनिहैं खुशखबरी तो एकदम खुशम खुश होइ जइहैं। लियो, याद करत रहन, हमरे मनसवा का फोन आ गवा। Hello, hello. Hello, hello, आवाज नहीं आवत का? देख लिया रे अम्मा, भैया का फोन हुआ है। हाँ, तो का, यही तो बतलात हम ना आने से। हमका पंचन का फोन नहीं करत है। आज फोन करके इके कान भरे का पारी बेटउना का अपने। ये जी, तुमका हम कुछ बतावा चाहित है। आवाज आवत है? हाँ, आवाज आवत है। बोलो, का बात है? का होई रहा घर मा? सब कोई ठीक है कि नहीं ठीक है? अरे, सब कोई ठीक ठाक है। बस वह जौन है कि चाउर पछोरी, दाल थोड़ी काढ़े हवे ना, घामे डारे हम, जौन है कि तुमका कुछ बतावे का रहा है। ये अम्मा, कौनो न कौनो ऐसी बात है, कौनो न कौनो ऐसी बात, हमें पंचन के बारे में बुराई करे का होई भैया से। अरे चुपे रहा, सुनाई तो दे तीनी को। ये का कही तरह है ना, जहिया से तुम गए तहिया से हम ना तुम्हारे जौन है कि लड़का के मम्मी बने वाली, तुम पापा बने वाले हो। का? ई तो बहुत अच्छी खुशखबरी दिहे रिये। हाँ, तो वह तो हम कहा बताई दई फोन पे ही। हाँ, बताओ, बताओ, कब से करी तरह, लेकिन आज बतावे का मौका मिला है। अरे तब हम जल्दी घरे आए रहेन यही महीना में। चलो अम्मा, चलो, हमहू पंच भैया का थोड़ी देर में फोन करके बतावा जाई उल्टा सीधा। हाँ, चलो। एकर नानी कहिया लड़िकौरी होई गए, एका हियाँ घर से निखारे कहिया प्लान बनाए हवन। अब या जौन है कि लड़िका होई जाई घर में तो फिर तो ना निखारे पाई। एका भगाई दीन जाए बेटवा सावस पहले पहले। चलो, ये तो अच्छी बात, हम जल्दी से अउबे, ठीक है? चलो, अच्छा रखी, तो हम बहुत बिजी हवे ना। ठीक है जी, ठीक है, रखो। का करी, हमरे पतोहिया का बहुत तकलीफ है, बहुत धंधा करवउती ई सब जनी। अब का करी, कसक बेटवा से कही। हाँ, हमार तबीयत अब खराब हवे। पतोहिया, हे पतोहिया। का आय ये बुढ़ौना मा चोकारा थी? का है पतोहिया, पतोहिया लगाए? ए बूढ़ा, अरे यार, हमार तबीयत ठीक नहीं रहत। कम से कम अच्छे से पतोहिया कहियो ध्यान दिया, बेटवा बाहर है, और ओका तकलीफ ना दिया। और सुना है कि वह पेट से है, माई बने वाली, मम्मी बने वाली है, तो थोड़ा वही का ध्यान दिया। काम धंधा बिटिया से करवाई दीन करो यार, बिटिया तुम्हारा काम धंधा बिल्कुल करत नहीं ना। ओ, तो बुढ़ऊ ये के खातिन बोलावत रहे पतोहिया का? अरे नहीं, तुम तो ध्यान दियो, काल का मान लियो ससुरिया जाई, वही का सहूर गुण ढंग ना रही, कम से कम यही बहाने पतोहिया का हेल्प हो जावा करी, और थोड़ा जौन है कि पतोहिया का आराम मिल जावा करी, और बिटिया तुम्हारा सीखी हो जाई सब चीज। अच्छा, तो ई जौन है बाबूजी, बिटिया के काम करावे खातिर जौन है कि मरे जाए रहे। अरे जब करबे अपने ससुरिया में जब करबे, हमका ऐसा खानदान ढूंढे हो ना कि ससुरिया में काम धंधा ना करे के पड़े। बाबूजी, ए बाबूजी, उठाओ, उठा, तुमका खिचड़ी खवाई दे, देखो डॉक्टर बताए हैं। हे बाबूजी, अपने हाथे से खवाई दे कि खाई लेहा चम्मचे से उठा उठाए? अरे बच्चा, अब तबीयत अत्ती नीक नहीं कि देखा, तो है ना घर में अगर खाना पानी का पूछे, तो हमार बुढ़िया पूछे वाली नहीं ना, पूछे वाली नहीं ना, खाली माया जायदाद धन का भूखी हमारी बस ही। अच्छा, जब पतोहिया नहीं रही तो का सेवा करता रहा बुढ़ऊ? हमहिन तो करीता रहे ना। हे रे अम्मा, कौनो ऐसा जुगाड़ा लगा कि आजे काल नहीं का रफा दफा कर दे पतोहिया का अपने। हाँ, देख लिया, बाबूजी का पटाए के ऐसा ना हुए, ऐसा ना हुए कि घर के जायदाद जौन है कि अपने नाव लिखाए लिए मालिकिनी बन जाए। हाँ रे बिटिया, सही कहा, चल प्लान बनावा जाए। हे पतोहिया, बिटिया रे, अपन ध्यान रखा करो। अब एक नहीं तो दू जू है, दू जू। हमार नाती पोता आवे वाला है, अपन ध्यान रखा कर। अरे बाबूजी, तुम तुम हमार टेंशन ना लियो, हम कामो खूब धंधा करीत है, ध्यानो रख लईत है। हाँ, हमार टेंशन ना लियो, सासू अम्मा के टेंशन ना लियो, सासू अम्मा का आदत अब हम जानी गए ना, अब झेल लईत है, काम कर लईत है, टेंशन लिए के तुमका जरूरत नहीं ना। आ डॉक्टर तो वैसे हमका बताए हैं कि जत्ते काम करिहे वत्ते जल्दी से लड़िका होइ जाए, ऑपरेशन से लड़िका हुए के नौबत ना आई, नॉर्मल डिलीवरी होइ जाए, नॉर्मल डिलीवरी। तो यही खातिर हम और काम धंधा करीत है। अच्छा ठीक है पतोहिया। ले रे भैया, तोरी मुँह मांगी रकम दई तोहिका, जतना हम समझाएन वतना काम करिसु? अरे बूढ़ा, तुम टेंशन ना लियो, जतना कहे हम एकदम तुम्हार पतोहिया घर से भगवाइन के रहब, देख लिहो। अब बस एक बार तुम फोन मिलाए के अपने बेटवा से वही तना कहि दियो बस। चल ठीक है बहिने, फोन करीत है। Hello, hello. Hello, हाँ नमस्ते अम्मा। नमस्ते बेटवा, नमस्ते। का डरामेबाज बुढ़िया है। बढ़िया डरामा हमारी महतारी कइ लियात। का भवा अम्मा, सब ठीक ठाक तो है? अरे बेटवा, का बताई तोहिसे बच्चा, का बताई? अरे का होइ गई अम्मा, काहे रोआवत ही? का बताई बच्चा, तोरी दुलहिन अब कहा तो हमरी शरम लागत है। अरे का होइ गा महतारी, कुछ बतइहो आखिर। अरे बच्चा, का कही, कौने मुँह से कही, तोरी दुलहिन, अरे अपने गाँव का जौन दुलरवा है, वही का एक ठे दोस्त आवत है, वही से बतलात है पिछुआरिया जाई जाए। हमका तो लागत है बेटवा कुछ गड़बड़ मामिला है। हे बेटवा, अब बस यतना बताई दी ना, अपनी दुलहिनी से पूछ ली है, आ मोबाइल नंबर हम लिखनवाई लीना है। वो बेटौना का मारी कूटी के बेटौना का नंबर हमरे पास, चाहे ना मानू बात तो पूछ ले फोन करिके। हे बेटवा, घर बर्बाद कर दई तोर दुलहिनी। हमका तो लागल लड़िको तोर ना है, वही बेटौना का है। हे बेटवा, झूठ बोल रही, झूठ ही तोर दुलहिनी, बहुत बड़ा धोखा दीस तोहिका। ई का कहतू है अम्मा? ऐस नहीं कर सकत हमार दुलहिन, ऐस कैसे कर सकत है? हमसे तो रोज बात बात है, अच्छे से बात बात कही करत है। अब लड़िका तो हमारा आए, ऐसे कैसे बोल रही है अम्मा? अरे बेटवा, हम जानित रहन, हम जानित रहन विश्वास न मानी है। ई खातिर तोहिका मोबाइल नंबर भेजे देइत व्हाट्सएप पर, यहाँ बहिनी वस करवाए देइत। तो बेटौना से बात कर लिया बेटवा। अबे ब्यार है ब्यार, उका देख ले, न्यारा निपटारा द्वारा कराई दे भैया। हाँ, छोड़ी छुट्टा कइले नहीं तोर घर बर्बाद कर दे घर। उ बेटौना रोज मिले आवत है घर के पिछवारे रोज। न मान तो बहिनी से बात कर ले, ले बात कर ले। Hello, hello. हाँ भैया, ये अम्मा सही कहती है, अम्मा सही कहती। दुलारे का जौन दोस्त एक ठे आवत कौनो पुरवा के, उ रोज भौजी से मिले आवत, भौजी एक एक घंटा बतलात है। हे भैया, काम धंधा नहीं करत, घर का काम धंधा तो हम पंचे सब करीत है, अम्मा से करवावत है, हमसे करवावत है, अपना कुछ नहीं करत, आराम से बैठ के खात है, वही बेटौना से बतलात। अब बाबूजी के तबीयत बहुत खराब होइ गई है, सब चिंता में सोची सोची। बाबूजी का सब पता है पूरी बात, लेकिन तुमसे बतावे का हिम्मत नहीं करी पाइनी। अरे वाह, बढ़िया माँ बिटिया बात बनाई लेके। हम यही लग्गेन, यही लग्गेन टिरियने बैठी त बहिने आई त काल। टेंशन न ले, बहिनी का बताई था अपनी दुलहिन का। अतना बड़ा धोखा, बताओ भला, हमरी बहिनी समय महतारी से काम करवावत है। अब बताओ भला, चोरी छुपका बता, हमहू का धोखा दीस, दूसरे लड़िका संबंध रखे हैं। आज देखो इका बतावे हम। फोन रखी था बहिनी, हम फोन रखी था। अरे वाह, तुम दुई जनी तो बड़ी डरामेबाज महतारी बिटिया। देखा भैया, तुम्हार मुँह मांगी कीमत मिली गई। अब काल हमार बेटौना आ जाई तो तुमका पकड़ी जरूर। अब भैया जज्जा से बोले ना, तुम कहि दिया हमार पतोहिया घर से निखारी होइ जाई, हम अपने बेटवा का दूसर बियाह करब। चलो फिर हम चली थे, काल अउबे तुम्हरे घरे तुम्हरी पतोहिया से मिले। अरे राम रे राम, आज हमार पेटवा मार पिरात है। अब होई तो गई 2-3-4 महीना। अरे राम रे राम, हमरे सैया होती तो भला ख्याल रखती। हमरे सासो तो ऐसी हैं कि पूछो ना, अब जस तस जिंदगी काटी था। आज मारी हमार पेटवा पिरात है, आ हमरे ससुर का आज खाना को बनाई के दई। अम्मा तो सासू अम्मा सुनती नहीं, नंदो नहीं सुनती। अब का बताई हम, कसक कही उनसे कि आज हम ना बनाई पउबे। अब बाबूजी बेचारा हुआँ पहुड़े कोठरी में यहाँ, अब आज हुआँ तक का चले के हिम्मत ही नहीं पड़ रही हमारी। अरे हमरे बलमू, हमारे सैया, अरे आई गए। अरे हम इंतजार करीत रहन कि ई वक्त में यहाँ आई जाओ, बड़ी मुसीबत ही हमका। आई गएन, आई गएन नानी, तुमका हम बतावे, आई गएन। हमरे पीठ पीछे इतना बड़ा धोखा करियो, हाँ? हमरी महतारी का तंग करियो, हमरी बहिनी का तंग करियो, हाँ? हमरे पीठ पीछे जौन है, गुरछल्ला उड़ाए रहियो, ई लड़िका हमार आबे न कराए। बताओ भला, दूसरे बेटवा के साथे संबंध, दूसरे लड़िका के साथे संबंध है तुम्हार। हाय रे मोरी मैया, दादा रे दादा, ई का कहत हमरे सैया? ई क्या कहत? ई का कहा तुमसे ई सब? तुमका हमरे ऊपर विश्वास नहीं ना? आई जाओ सब जने। अरे भैया, काहे का हमका बोलाए? तो मेहरिया आए तो चाहे रखो चाहे ना रखो, लेकिन जौनी भैया सच्चाई रही, जौन हम बताई दीना। ओ हमारी डार्लिंग, हमारी जान-ए-मन। आई रे मोरी मैया, ई को आए? ए हमारे सैया, ई को आए? इका तो हम पहिचानते ही नहीं ना। अरे यार डार्लिंग, कैसे बात करते हो यार? रोज हम तुमसे मिलित रहेन, तुम ऐसे कैसे बात करते हो? अरे मानी तुम्हारा मनसवा आई गवा तो हमका भुलाई गई हो। आई रे मोरी मैया, दादा रे दादा, ए हमरे मनसेधू, इके आदमी के बाते पर विश्वास न करियो। हम तो एका चिन्हतो पहिचनतो नहीं, को आए, कौने गाँव का आए? बस करव, इतना झूठ बोले के ज्यादा ना जरूरत नहीं ना। बस अपन बैग डेरा डम्मर उठाओ और लइके निकरो, लइके निकरो यहाँ से। तुम्हारा हमारे घर में कौनो जरूरत नहीं ना। बताओ भला, हमारे पीठ पीछे इतना बड़ा धोखा। अब बताए रहे हमार लड़िका आए, हमारे पीठ पीछे दूसरे के साथ संबंध रख्यो, शर्म नहीं आई तुम्हारे? और सुनो ऐसी, सुनो ऐसी, कहेन ना है 2-3 महीना खातिन जाइत है, अबे आई जाबे, लेकिन तुमसे सबर नहीं भाई। निकल लियो ये लग्गे, बैग वैग पैक करो अपन, गठरी डेरा डम्मर, और चली जाओ अपने जहाँ का जाए क होए, जहाँ का, चाहे अपने मइके जाओ, और चाहे लौंडे का साथे जाओ, जौने के साथे रात दिन बतलानी हो है। अरे यार डार्लिंग, चलो, तुम्हारे मनसवा ना रखिहैं तो हम रखे तुमका तैयार हैं, चलो। चले जा, हैजा कटाऊ नहीं, अबहिन हम बतउबे, हैजा कटाऊ, मारे हमार जिंदगी बर्बाद करिके रखी दिहा, आए हियाँ दाँत काढ़े। अरे ठीक है यार डार्लिंग, ना जइहा तो के लइन जाई तुमका, हम तो हँसे कहि दीना रहे, अब जाइत हमार काम होइगा। हे हमारे मनसेधू, ऐसे हैजा काटी से एक बार और पूछो, देख लियो कहीं भी तो बतलात है, कहत हमार काम होइगा, ये बात से अंदाजा नहीं लगाई सकत हो। हम जानी थी सबको करवावा, पीछे घूम के देखा हमारे मनसवा, पीछे घूम के कैसे दाँते काढ़ी रही, कैसे सासु नंद। ज्यादा बाता बनावे के जरूरत नहीं ना हमारी महतारी, हमारी बहिनी का काम धंधा करवाए हुए, नौकर की तरह उनसे जौन है व्यवहार करे हुए। अरे हमार एक बार बात तो माना, पाछे घूम के तो देखा पहिले। देख लिहे रे भैया, देख लिहे, देख लिहे, पकड़ी गए तो कैसे कैसे आरोप लगाए रही अपने महतारी का, तोरे महतारी का, तोरे बहिनी के ऊपर। अब चली जा, जौन देखे के रहा हम देख लीना सब। हे भैया, इके कपड़ा लत्ता ले आई, बैग ले आई, फेंक दिया। एक बार हमार बात माने के तो कोशिश करो, ऐसा कुछ नहीं, कैसे बदल गए हो तुम, हमारे तो यह नहीं समझ में आवत है। आखिर ऐसा प्रेम तुमसे न होते तो रोज का तुमसे हम ही भी प्रेम से बतलाइत? अगर कौनो गैर के साथे संबंध रहते, तुम खुदे सोचो। ले बेटवा, बैग ला आने का मुँह पर फेंक, आई का भेज हियाँ से। अब हमका कुछ नहीं सुने का, इतना बड़ा प्रूफ मिल गवा, वो आदमी ऐसा झूठ ही ना बोल देई कहूँ, समझ गई हूँ। अब ई लड़िका लइके हम कहाँ का जाई? ई बीत के हालत में तुम खुदे सोचो, ई तुम्हारे लड़िका है, बात मानो। जहाँ का मन हुआ, जहाँ का जा। हे भैया, मनिहा ना भौजी, बहुत काम कराइस हमसे, पंचन से बहुत धंधा कराइस। न रो, न रो बहिनीवा, न रो महतारी हमारी, न रो, न रो हमार अम्मा, न रो हमार बहिनीवा। हम नहीं जानित रहन या जौन है कि इतनी नागिनी, हम जानी बड़ी अच्छी है। हे बेटवा, हम तो तुमसे पहिले कहित रहे ना, अब दूसर बियाह हम तुम्हारा कर द्याबे, टेंशन न लियो। हाँ भैया, ये बीत के भौजी के साथी हमका नहीं रहइ का। तुम चले गए रहे, बहुत धंधा करवाइस हमसे बहुत। तुमका शर्म नहीं लागी? नागिनी हम नागिनी। ए जी, हमार बात माने कोशिश करो, हम गलत नहीं हवन। बेटवा, चलो घरे, चल नाश्ता पानी कराई, हमार बेटवा थकी गा होई, इका जाए दिया जहाँ का जाए क होए। बतावा भला, कौनी तना ड्रामा करी के बताओ, बहला फुसलाई दी। अब ई बीत के हालत में कहाँ का जाई हम? अब का करी हम? अब नैहरे बूढ़े माँ बाप के पास जाई तो बेचारे ऐसन गरीब हवे हमारी अम्मा बापा। अब बताओ कैसे खर्चा उठाई हमार लड़िका का? बाबुल की बहुत ही लाडली थी, ससुराल कदर मोरा जानी ना। बाबुल की बहुत ही लाडली थी, ससुराल कदर मोरा जानी ना। ससुराल कदर मोरा जानी ना, ससुराल कदर मोरा जानी ना। बाबुल की बहुत ही लाडली थी, ससुराल कदर मोरा